वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। देखात काहे ना बा? झिंगन, ए झिंगन, झिंगन भाई, झिंगन। का सोनू भाई? हैप्पी होली भाई। हैप्पी होली। गले मिल यार, भाईचारा के त्योहार। देखत है गाँव वाले भुनभुनात हैं, कहत हैं बड़का तू अबीर लगावे वाला बा या घूमत है अबीर लइके। अरे यार, गाँव वाले चूतिया हैं भैया, साल भर के त्योहार बा, हिंदू के त्योहार हो, लेकिन समझत ना है। तब का यार, ई तो भाईचारा के त्योहार है ना। पहिले देखत रहा देवर भौजाई सब कैसे दिना भर दौड़ दौड़ होली खेले, केतना केउ रंग पोते। अब ससुर अबीर से सब डेरात ह। सही बात है भैया। रुका, हमहू अपन टोपिया लगा ली, अबीरिया ले ली, चलत हई गउँवे में। चला आवा, चला। का रे भाई, पहिले केकरे घरे चली है? मतलब का केकरे घरे चलबा? कोर्स लगाइए चला, जेके अच्छा लगी ओके लगाइए, जेके ना अच्छा लगी ओके छोड़ देवल जाई। इहो बात सही कहा, हम तो कही चला पहिले जुगनुआ घरे शुरू करिए। चला जुगनुआ घरा। ए जुगनू, जुगनू भाई, ए जुगनू। का हो? तनी भाई अबीर लगवा ले। नहीं यार, हम होली ना खेलब। अब ये देख ला झिंगन। को यार, काहे ऐसे कहत है? भाईचारा के त्योहार बा, हिंदू के त्योहार हो, कम से कम समझा करा। यार, हमार मन ना बाटे, होली ना खेलब, मैं जबरदस्ती कवन बा? अरे भैया, साल भरे में एक दिन ही त्योहार आवाला, होली के त्योहार। मर्दा, पहिले केतना ही देखा था, कनई में पटकी के पटका करें, होली खेलें, रंग खेलें, अबीर खेलें, यहाँ तक कि मोबिल पोतौवल खेलें। अब तो खाली रंग खेलिया, अबीर लगाइला, तबो भैया भागत है। हाँ यार, सोनू भाई बात सही कहत है। तब लगवा ला भाई। लगावा। हैप्पी होली भाई। हैप्पी होली भाई। हैप्पी होली। चला, अब चलिए गाँव में। चला। चला, मेलुओ चाचा का अबीर लगाए, गोड़ धइ लेल जाए। चला। ए मेलू चाचा, मेलू चाचा आया हो? मेलू चाचा। का रे भैया? हैप्पी होली चाचा। खुश रहा, खुश रहा भैया, हैप्पी होली, हैप्पी होली। बड़ा बढ़िया करत है लड़िको, जवन होली के सम्मान करत है तोहन लोग। आजकल त्योहार करे के केहू के पास समय ना हो, केहू समय ना निकारत हो, सब अपने में बिजी हो। तोहन लोग समय निकाल के भाई बंधु से हाथ मिला लेत है, गोड़ धइ लेत है, आशीर्वाद ले लेत है, बहुत बढ़िया काम करत है लड़िको। अरे चाचा, पूरा गाँव घूमे हैं, जे चाहत हो हमरे साथे होली खेल सके, ओकरे साथे होली खेलत हई, जे चाहत हो खाली अबीर लगाए गोड़ धइला, गोड़ धइ लेत हई, हैप्पी होली बोल के हमने चल देत हई। बहुत बढ़िया करत है लड़िको, खाली दारू शराब मत पियत जाए लड़िको, बाकी और होली खूब बढ़िया से खेला। नहीं चाचा, त्योहार बहुत शौक से मनावत हई, दारू के हाथ ना लगाई चाचा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया लड़िको, जा खेला आराम से। दारू को हाथ नहीं लगाएंगे। एक बात और झिंगन। हाँ। बिना दारू और बिना मेहरारू होली सारा बेकार। कहो, ई कवन हैं सारे हमरे जमुनिया के निचवा बैठ के दारू पियत हैं? का रे लड़िका? का चाचा? तोन्ने कहे भैया दारू मत पिया, कुल करे, तोन्ने बैठ के जमुनी के नीचे दरुए पियत है यार। चाचा, होली खेले के बाद मन ना लागत रहा, कहे लावा एक एक पैक मार लेल जाए। एक बात तो सही कहे, दारू और मेहरारू बिना होली निक ना लागत। मेहरारू त हमरे ना बा, एक पैक हमें दरुए पियाए देती। अच्छा भैया, कम रसिया नहीं है यार। का कहत रही, तोहू मांगत है? ला बे, होली मना ले भैया। पी ला, पी ला, इहो में से पी ला। ला, चखना खा ला। ला, तोरो चेक करी।